बात है हो? आए हो? ए, तू ये का करा है? अरे बड़का भैया, पाला जी। कौन आशीर्वाद देई तुका? आए? अब तुसे का बने बिगड़े के? कुछ नहीं, जौन करे के रहा तौन तू कइ हो। आशीर्वाद तुका यह देइत है कि जतना दिन तू ये धरती पर रहो, कोई के ऊपर बोझ न बनो। देखो, ऐसे रिसियाओ ना, बिल्कुल रिसियावे न करो। हम आए ना तोरे लगे, एक ठो कुदारी के बेट दे दो, लकड़ी बहुत कटवाया है। यही जून से तू चढ़ा लिया? हाँ। हाँ। 4-5 फुट के एक ठो दे दो। कुदार उदार सही करवाई ली, बेट लगवाई ली। कुदार खुरपा सबके बस के बात ही चलाई। धान वान बैठोइबे हन। हाँ, और काम से आए हो तो बताऊ। ए बड़का भाई, तू हमार भाई आओ। कोई सत्ता है तो नहीं कि हाँ दाम दुकान कि हम तुका कुदारी बेट लेके अइबे देबे और तू हमका दे दियो एक नोट। ए मेर बात न करे। तुका हम कबो कौनो किनारा गोड़त नहीं देखा। तू अब की कौन तीर मार देहो दादा? अभी दऊ बरसे नहीं, कौन तू धान पिसान बैठइबे? और लकड़ी कटाया हुआ है, अपने भाइयों के हिस्सा कटा डारो है, सुना है। तू भाई ठाड़ होके कटवावा है, आधा वह ले लीन, आधा हम ले लीन। हम भाई हिस्सा कटा ले, क्या कहत रहा? गाँव के मनई सब बतुआत रहे। हमसे धुप्पड़बाजी न किहो, एका जान लेव, तोहरे असल मनई जातर रोज चराई था। तू हमार हित हो, आपन हो, तो तोरा लगे चले आए, तुसे बतावे। नहीं तो ए भाई, हमसे का मतलब? नशा पत्ती कई के यह मेर मुँह बनाए के हालत झूलत हमरा द्वारा दोबारा आयो ना तू। हाँ, और जब कोई ना रहा करे तो बिल्कुल ना आवा करो। हाँ, तोहरे आस है, तोहरे आस मनई खत्ती ई खटिया हमार परी रहती द्वारे कि तू आओ, ऐसे पहुड़िया। देखो, ऐसे तू देखो तो दियो और ना देखो है, ना दियो, लेकिन हमसे नहीं, नहीं बोले हो। अठई ज्यादा देर तू रहे हो ना, एक बात जान लियो, नहीं भुला जाबे कि भाई पटीदारी कस होती। हाँ, अब्बे तोहार जौन गत करब हम, इधर आ देख लियो। यही लकड़ी से तोहरे बोहनी होई कि तो हट ले भैया। बहुत बोलो बड़का भाई, तू बहुत बोलो। देखो, ऐसा है, ई चापलूसी हमार ना करो तू कि फलाने ई कहत है तोहरे बारे में धमाके हूँ। ई जाओ कोई और पहाड़ा बढ़ाओ जाए। हाँ, और ज्यादा देर अठे रुको ना। गाँव जवान, नात बात, हित मरमई, सबका लेके चले के पड़त है हमका। बड़ा सम्मान होत है तोहार। मजाल नहीं, कोई के हिम्मत नहीं, कोनो नात रिश्तेदार के जे हमरे बगले बैठे। हमका दूरी से आवत देख ले हैं अगर रिश्तेदार नातेदार, तो वो सब खसक लेत है। हाँ, अगर कौनो बात बतुआत है बड़का भाई, इतना सम्मान करत है कि कोई कुछ फिर बतुआत नहीं है, चुपाए जात है और उठ उठ चल देते, सब कुर्सी और खटिया खाली हो जाती है हमरे पहुँचते, चाहे जो रिश्तेदार हो। तोरे जौन इस करत हो, यह के चक्कर में मनई के बात जइहैं। सौ कसी दूर रहो इनसे, यही ले मनई उठ के चल दिया था। बड़ा सम्मान इज्जत होत है, नात बात हित मनमई दिन देखा था। अब अगर कोई के द्वारे पे नौता कारी करे पहुँच गए ना, गाँव कुछ उठना मना है। ए भौकाली भैया, हमरे पहुँचे बाद में तीन चार मनई तो हमरे पीछे लाग रहा था, "भैया यहाँ बैठो, भैया वहाँ बैठो।" अब बहुत जना तो कहा थे कि "भैया तू चुप रहा, बोलो ना।" जानते बहुत आकर बोली थे। अरे हमरे सामने बहकेव ना, हमरे सामने ज्यादा बड़ बोली बोलो ना, नहीं तो तोहार वहाँ गत करब अब। खसको, खसको। ऐसे एक जगह तिलक चढ़त रही, और वहाँ टुन्न पुन्न होइगा। ए भाई, विश्वास कर लियो, हमरे बोले बाद में फिर मारे भए और कुछ नहीं, बातचीत में कुछ रखा है, सीधा मार करवा दिए तब वो चले। हमरे सामने तू महकत हो, हाँ? का हमका उठा ले परी लकड़ी का? ए, वाह, गदा हम मारब तू का, अब घर कुल नशा उतर जाए कि तो यहाँ चले जा। बहुत ना बोलो बड़का भाई, ये मेर बात ना करो, ये मेर बात ना करो कि हमका तोरो घरे झगड़ा कराए देख पड़े। लड़ गई हो अब्बे तू भाई तू। चले जाओ ना तो तोहार बहुत बुरी गत करब अब्बे हम। या मुँह देख। हमका एक ठो लकड़ी दे दो, कुदारी में अपना बेट लगाओ खे, एक किराया ना। ना, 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 कुछ नहीं, यहाँ कुछ नहीं। ठीक है बड़का भाई, ठीक है, और का? हमरे बगिया, हमरे लकड़ी तू रोक ले। तू कुछ कह ना पाइयो भाई हो, भौकलवे भौकलवा है, और कुछ है नहीं। का तू चाहते हो हरदी तेल मलावा चाहत हो देहो हम अपने? मांगे में न देहो तो हम जबरदस्ती काट ले जानी थे। मुँह देखत है, मुँह अपन, मुँह देख लियो। अच्छा। तूने खसक्यो? हमरे द्वारा दोबारा आयो ना तू। इधर आ। नहीं, नहीं, हम जाए थे, जाए थे। आयो ना दोबारा फिर। दोबारा आयो।